काका, वो देखा, ऊपर लटका बाटे जौन। हे, उहे। अरे, दू ठे जौन साथेन बाटे, एक साथेन, वो उहे वाला चाहिए हमका, उहे वाला। ये ससुर के नाती। ए, काका, पहले सुनबे तो। हाँ, सुनाओ, सुनाओ। अबे, कटहर गाछे पे लटका, तू तेल लगावे लगे, मुँह में का बा, बतउबे कुछ? कबे हमू कहाँ देखावत रहे? अरे, रुक जा, ससुर तोका कबे से पहली ही तब याद। बतावा ले, मैं सारा कटहरवे जौन है तोड़ लइ जाता है ना। अरे यार, जौन हम रखाए रहे ओकर सब्जिया बनावे बिना ना, सरवा उहो नोच लइ के कौनो। एक ठो हमार पतोह है, ओका दिन भर वह मोबाइल ले, वह इंस्टा पे ज्यादा नौटंकी करत हुए। एका का बताई हम, बतावा। हम सोचे रहे कि एका बेचब अबकी, और एक कटहर ओका हम सब्जी लायक बचाए रहे, आज सोचे रहे तोड़ लेबे। के का हमका तोड़े के आज रात में हमका लागत घटना कई देस। का बताई, हमार एकदम दिमाग खराब हुई गया है। अगर वही मार मोर दी पकड़ पुकड़ के, तबो बुराई नहीं है। जे सुने उहे कहे कि बुढ़ौना मार देस। एक काम करी, आज हम जाई कि नवई जाई, आज हम बैठा रही यहीं ओटे ओटे का। लेकिन हमका बाजारो जाए क्या है, बाजार न जाब तो भाई सब्जी ना है। काम करी, हम चला जाई अब घरे, भेजी पतोहिया का, उहे हियाँ बैठे, ओकरे बाद हम उ दिन में रखाए, रात की हम रखाउब। दिमाग एकदम डिस्टर्ब है। देखा था, भूसा चलाए दी थी, कोयर नहीं खाती यहाँ, दुबरात चली जाती हैं। का जानी कबे कौनो हरियरी ओरियरी का तो होती ना, ना कि हरवरी जाए को ले आई ली, इनका बाल ओल के दे दे और खाई ले, होगा तई देही लाग जे दुबरान चली जाती हैं। का जानी का खाई। अरे का भा मार बरबरात है? अरे बाबू, देखत तो वह दुबरात चली जाती है भैंसिया अपन। भैंसिया दुबराई जाती है, अबहीं गर्मी पड़ती है, प्लस चोकर ओकर तो खत्म है। हाँ, चोकर ओकर खत्म है, का तो हरियरी ना भै जाई, काट ओट ले आई। बरसीन कह रहे तो बरसीन को ना बोया। सुन। हाँ। थोड़ बहुत आटा दे दियो करा, अबे पैसा कौड़ी है ना उतना। हाँ, आटा उटा चलाए दी थी। हाँ, सुबेरे संझा आटा थोड़ा चला दियो करा। और प्लस जौन है, सारा कटहर सारे तोड़ लेता है। समझ गया है? मरबू का? मारे ना, मारे ना, उ मान ला कौन भरोसा? पहले सुनो। हाँ। सारा कटहर सारे तोड़ के लग चला जाता है। तू चुप मार के घरे में सोवत क्या, मोबाइल पे इंस्टाग्राम चलावत क्या है? हे बाबू, इंस्टाग्राम ना चलावत रहे, ठीक है? इतना घरे काम करी थी तो ऐसे चिल्ला जिन, ठीक है? नहीं करबो ना करबे। अरे नहीं, ऐसा ना कर। सुन, जौन सब्जिया में कटहरवा बचाए रहे हैं, तब का भवा? कहे रहे तोरे जिन। हाँ, हाँ। ओका जौन है सारे तोड़ लइ गेन। के तोड़ लइ गयो बाबू? पता नहीं सारे कौन लइ जाता है तोड़ तोड़। तू दिने रतिया रखावत रहता तब वो तोड़ लइ जाता, हाँ? कहाँ रतिया के रखावत रहे, दिने में रखावत रहे। हमका लगा रतिया के तोड़बे भैन सारे। हमका तो लागत है कौनो ताड़त रहत है, आवत है, जैसे तू हुआं से निकला था तुरंते आके तोड़ लेते हैं। ऐसा करब कि ते दिन में तय रखाओ और रात की हम रखाओ। हाँ बाबू, सही कहा था, पारी पारी रखाए होए तब कटहर बचे, नहीं सब चुराए लइ जइहैं। और प्लस बांका लइ के एनी टाइम रेडी रहे, सीधा मारे हाथे उड़ जाए, जौन होए हम देखब। हाँ, एक बात सुनो बाबू। हाँ। हम तो कहत रहे झटका मशीन ले आके लगा देता कटहर पर, हम जे अउती, छटपटाए वही मर जाती। जवन कोहान बैठी रहू घर हम 3 दिन खनवा नाय बनाए रहू, वही बरे ओका बचावत ही हम कटहरवा, कि तोहका अबकी बेच के ओका कुछ बनवा अनवा देई। चला ठीक है बाबू, फिर जिन लगवावा, अगली बार लगवा दे झटको। अगली दां झटका लगवा देब। अब वही चल ते कटहर जा देख, अब दिन में हम व्यवस्था करी कुछ। चला ठीक है। दिन में वही बुढ़वा सुढ़वा लग ताश खेलब अब। आए तो गए कटहर के लगे, कुर्सी रखी पहिले। सही बात या, कटहरवा तोड़ लइ जाते हैं यहाँ, का जनी कहाँ के मनई आवत। बाबू हमरे रोने हइये ना, तोड़ लइ जाबे करिए। चलते आराम से ही बैठे, रखाउब, आवे दे आज के आए देखी थी। आज एको जने अगर आए के तोड़े, एक कइ देब सबके। हाँ भैया, बोला। हाँ, दही कटहर रखाए बाटू खूब? हाँ, रखाए थे, ये ही का करी बाबू, हमरे रखाए यहाँ। एनाऊ के चाहिए, हमाऊ के चाहिए, देबू? हाँ, काहे ना देबे? चला फिर दा। चला, घरे कुछ काम है, आई दी, चला। घरे में देबू का? हाँ, घर ही देबे, चला। चला। एक्सक्यूज मी भाभी, लॉलीपॉप खाएंगे? नहीं भैया, खाई ला, तू सब खाई ला। पानी पियेंगी? नहीं, पानी वानी न पीबे। गजब के कमर कमानी बा, 16 के चढ़ल जवानी बा। ए हो मोरे देवर, सब खतरा के निशानी बा। बैठा भैया, अरे आवत ही अंदरवा से। बैठा यार। अरे, एका फेंक दे। नहीं, एका ना फेंका। भौजी के बे चुसाओ बेटा। मैं नहीं चुसा पाया। अरे, तोहरे सामने लजात रही, ठीक बा? अबहीं अंदरवा जाके चुसाई जाई, देखत रहा तू। कहत ही यार, कटहरवा से अच्छी भौजिए यहाँ है। अरे, उनका पतली कमरिया एकदम नागिन की तरह बा। हो तो हम हुए। उनके आदमी बाहर रहा। देखा है, कहाँ चली गई नहीं यार? रुका, हम जाई ले ली। फालतू बात ना करे। अरे कटहरवा। कटहर उटहर जाए भाड़ में। अरे, अरे, का ले आया फिर यहाँ भाड़ में जाए तो? कोई ये खाबे कटहरे के? मूसर चाहिए तो का? उनका घर में कौन कटहर तोका देंगे? हम जाते मोल भाव करे। जा कहीं जावा जा। एक बार यहीं बैठा रहा। जा। जा अगर कुछ नहीं जा। आज जा, ये बुढ़ावना ना ढक पेलवाई दे। कहाँ भैया? का दे भौजी, चला देबू? हाँ, काहे ना देबे, चला ना। यहीं देबू का? हाँ, चला बहरवा देबे, चला। हमके घर में दे दे तू। नाही, घर में कहाँ दे, बहरवा देबे, बहरवा बाटे। ओनहु ले, ओनहु बुलाई ली। बुलाई ले ओनहु का। अब बहरवा देबू अच्छा न लागे, हमके घर में दे दे तू। चला लिया। चला भैया। बोला, कोई बोला नहीं चाहता यार, घर बुलावा होता है। एक काम करा, तू जा, हम लाई लेबे, ओकरे बाद तू आके ले ला। चला ठीक है, हम जाए, हम भैंस छोड़े। कथी भौजी सही सही कहा दिया दे देबू? हाँ, सही सही कहा दे। उहे कटहर चाही, जो इतना बड़ा बड़ा गुरौदा होता। हाँ, चला उहे दे दे भैया। बैठा भैया, बैठा। बैठी? देखा, ये पेड़वा आटे, हाँ। पेड़वा तहार देखत ही, बहुत जानला हरा भरा पूरा देखात बाटे। हाँ, हरा भरा है ये है। ऐसन पेड़ तो हम जिंदगी में पहली बार देखत ही। पहली बार देखत हा? हाँ, और वहाँ जौन गुरौदा गुरौदा लटका बा इतना बड़ा बड़ा। बहुत गजब का लागत है। देखा, ये कटहरे के पेड़ बहुत अच्छा बाटे, बल्कि कटहर बहुत सुंदर सुंदर हो, इतना बड़ा बड़ा कोवा होत है। सही कहा दिया भौजी। सही कहती नहीं आई भैया। मगर एसी अच्छा तुहिन लागत है। अरे तू कटहर ले आया कि हमका ले आया भैया? तोहका कहाँ ले पाऊ हम, आज इतनी अच्छी किस्मत थोड़ी न बा। तो बताओ कौन वाला चाही? हमका जौन इतना बड़ा बड़ा देखात बा, इतना बड़ा बड़ा, इधर देखा, हाँ, हाँ। इतना बड़ा बड़ा गुरौदा वाला, वह देखात बा, उहे वाला चाहिए। अच्छा, वो वाला चाहिए? हाँ, उहे वाला चाहिए, उहे वाला। हाँ, हाँ, ओकर दई देब, लेके तोड़ ले फिर भैया खुदे। का पतोहिया, ई का होता है? कुछ ना बाबू, कटहर ले आए हैं। कटहर ले आया तो पेड़वा में देखबे कि ये देखा था? जय राम। जय राम। काती काका हो? हाँ। बहुत गजब हरियाली है। अरे यार, तू कैसे बात करत है यार? अरे एकदम हरा भरा देखत ना कटहर, कितना चौचक दिखात बा। तो कटहर चौचक दिखाता, लेबे कवन यार? कैसन बा बतावा? कैसे लेबे? 2 किलो, 3 किलो? 2 किलो, 3 किलो वाला ना दे, हमका इतना बड़ा बड़ा जौन होता गुरौदा होत, उहे वाला चाहिए। हाँ? देखावा भैया, कौन है गुरौदा? काका, हुआ देखा, ऊपर लटका बाटे जौन। हे, उहे? अरे, दू ठे जौन साथे में बाटे, एक साथे में, उहे वाला चाहिए हमका, उहे वाला। ये ससुर के नाती। ए, काका, पहले सुनबे तो। हाँ, सुना, सुना। अबे, कटहर गाछे पे लटका, तू तेल लगावे लगा मुँह में, का बा बतउबे कुछ? कबे हमू कहाँ देखावत रहे? अरे, रुक जा, ससुर तोका कैसे पेट दी तबे याद रख। अरे बाप, हुआ। ये सारे, बस। अतः का बाबा? भाई, ई बता, एका बैठा है कि कुर्सी पे कटहर देखावत है? अपने कह रहे जाए के रखाऊ। वो सार कटहर देखावत देखावत हमू अंगुरी देखावत रहा। अरे बाबू, हम समझ ना पाए हैं। समझ ना पाऊ हो, तोका इजाजत के दे रहा रे, तोका कटहर बेचे के? पहले एका बताओ। अरे बेचैन बिना तेकर रखाए या तब हमरे बिना सड़िया उड़िया खरीद दे, पायल वायल बनाओ बिया। तो हम बेचित, तै काहे बेचत रहे? अब आइ गए नहीं, रखावत रहे, आइ गए नहीं, तो हम कह लाओ बेचिन दी फिर। उ सार कस्टमर ना रहा, उ रहा सार छिनरा। अच्छा जानत रहा का बाबू? अरे ओका हम जाने थे, वो झुरेला लोग बेटौना है सार। अच्छा चला ठीक है, आज के बाद फिर कबो न देबे उनका। जवन हुर मारे है सरो का होंगे, पोते पकड़ के बैठा होंगे। हाँ सही कहा था। चल घरे चल, कटहर फटहर छोड़, एका सारे का जाए मंडी में सब बुलवाए के बेचवाए दो। ठीक है। कुर्सी ले। सारे के कौ चूरे में रहा ही न देब, सब कटहर आज बेच जाऊब हम, कस्टमर बुलाए के।